अंदर में करे, अंदर में करे। अंदर में बा, अंदर में बा। हाँ, लगा, लगा माचिस। ए, सारे बुत गए ससुर, कहाँ डरपोकन। फिर से छुआओ। कहत ही, सुनत ही? वाह बुढ़ऊ, लैटरिन करे बैठा। और तू का करो यहाँ सारे? अरे चल, उनके पीछे पड़ाका दगा दी। मजा आए ना? और बुरा न मानो, दीपावली। चल, चल, आराम से चले, जान ना पावे बुढ़वा। एक ही, एक ही, एक ही। ले माचिसवा, ले माचिसवा। ई, जलाई, जलाई। छुआ, छुआ, छुआ। अरे दादा रे दादा, अरे गोली चल गई। अरे दादा रे, अरे कि काव दगा हा? ते सरवन कोनो पड़ाका दगाइ दे। बच गए, नहीं तो भाई हमरे बहुत जोर लाग गया। हमको तो देखिस त नाहीं। नाहीं, नाहीं, अबे ना देखे बा। वाह, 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 पहुँच गया, पहुँच गया, पहुँच गया, ले। कहत ही, अब की एकरे सारे खटियो के नीचे दगा दे, खटियो सहित उड़ जाए। ये बार बड़को लइका बाटे। हाँ, दगा दे, खटियो सहित उड़ जाए। अंदर में करे, अंदर में करे। अंदर में बा, अंदर में बा। हाँ, लगा, लगा माचिस। ए, सारे बुत गए ससुर, कहाँ डरपोकन। फिर से छुआओ। खड़ा रहा सारे, जौन रोज परेशान हमका कहे हा तू। एक घेर्राव के लड़किया सारेन, अंकितवा विजइया, परेशान कइ देहे यहाँ सारेन। हुआँ कोल्ला करे गए रहे, हुआँ सारेन हमें पीछे पड़ाका दगाइ देहेन। हियाँ खटिया बोला रही, हियाँ सारेन पड़ाका दगाइ देहेन। जा दे, आज हम घेर्राव के लगे हम रहन लइके। बताई सारेन के इनका हम, जौन परेशान केहे यहाँ। कथो घेर्राउआ? का हो महंगू भाई? अरे भाई, देखा अपने लड़के के संभाल ले भाई। का भाई? तोहार लड़के बहुत हरामी होइ गया हाँ। का दिक्कत है बतावा? बतावा, पड़ाका लइ जाके हम लैट्रिन करे के रहे, हुआँ हमें पीछे दगावत रहे। यार, हमरे लड़के हरदम बदनाम कर रहे हैं। बदनाम नहीं, आइ के घरे में खटिया लेटे है, हुआँ बतावा, खटिया के तरे पड़ाका दगावत हा। अब वहीं जर बर जाए तो के जिम्मेदार होत भाई? तू यार झूठे की अकलंक लगावा करा। झूठ अकलंक भाई ना लगावत है, इतना विश्वास हो, चला हम देखाई जहाँ टट्टी करे के रहे। चला देखावा, चला। चला, चला तोका देखाई। यहाँ पड़ाका दगावा, मजा आई गवा। बुढ़ौना एकदम ठठिया गवा एकदम से। भाले, यही तो हम तो लागे यही। भाग ना होइले सर, मरबो कर हम जानते हैं। इ तो बात बा, भाग, भाग, अरे यार, तेज है सार। तेज से। चला देखाई भाई, वाह। बहुत परेशान तोहार लौंडन कइ देहे यहाँ। अरे यार, हे, बबुआ होता है यार। चला मिल ली, चला, अब चला। ससुआ बुढ़ौना घरे पहुँच के का आई? कौन दिक्कत? चला मिल ली जाना। चला। का कौन गलती करी क्या? चला। अरे बाबू, तू कहाँ जात हा? अरे बेटवा, हम जात रहे बजारे, नहीं कहेन जोटे परेशान करता है तो बेटवन। का यार काका, तू झूठ बोलत है? और तुसे कहाँ गए रहे? कहाँ गए रहे? हम तो बाबू गए रहे गड़वारा चाउमीन खाए। बार बार किया? ये लड़के बताओ भाई, बहुत शरारती होइ गया हाँ तू। यार, झूठे काहे अकलंक लगाओ? झूठ नहीं लगाओ तो ना विश्वास हो, चला हम दिखाऊ। कहाँ चला, दिखाओ बे? चला, चला मुँह दिखाई। जोने हमसे दुनिया में चाट खाए बाटे, चला दिखाई। एकदम, एकदम, एकदम गील, गील बाबे। चला। गील, गील बा। हम कहा थे, आप परेशान जब हम खटिया बोला रहे, बतावा, हुआँ जाके हमें खटिया के तरे पड़ाका दगावत हा। अब वहीं जर बर जाए पड़ाका नहीं। ओमा बड़ा होए, खटकिरवा ऊ काटे होए। बहुत झूठ बोलत है भाई, तोहार जात का लड़के भाई, जानते हैं। देखा, हमसे जो ना यार, गलत काम हमार लड़कन पढ़ा लिखा है, समझदार लड़का है यार। पढ़ाई लिखा तो हमारा ही होत है। यार बाबू यार, समझते ना तू। का कहे तू? का करे भाई, देखा इनके अपने लड़के दूर संभाले, हम सीधी बात है। कौन सबूत है कि हम इनके पिछवारे पड़ाका दगाए हैं? झूठ ना बोला कर भाई। बतावा। झूठ ना बोलते ही भाई बा। बाबू, बतावा, वो हुआँ लैट्रिन करेगा, हमसे ऊंचा हुआँ, तू नटे। समझे कर बाबू यार। जब अपने आँखी भइवा देख लेबा कौन दिन तो विश्वास मानबे। चला ठीक है, जब आँखी देखब तब हम लड़कन का अपना विश्वास मानब। चला ठीक है। चला बेटवा। हाँ पापा, चला। काका, चला। आज के बाद अब गलत काम ना करे। तू झूठ ना लगावा कर अखला क्यों कर। चला ठीक है, तब विश्वास करबे भाई, तोका हम बताई देते हैं भाई। जब तू सामने इन्हन का पकड़ के दिखाउबे, तब हम विश्वास मानब। ठीक है, ठीक है, जा। चला, चला, चला। अरे, आवा। काका, तोका हम देख ले। जा यार, जौन देखे खोज देख ले, जा। ठंडी आए के बा, और लड़कन एहमुर हमूर खेलत रही हैं, पता रहत नहीं। लकड़ी यार वार तितिर बितिर भय आए। अब बिहान कहीं लेवल लगावे को, तापे को, क्योंकि समझ नहीं आवत का सब किया कि धई दे लकड़ी सब। तब अपने अपने मन के होई क्या हाँक देला जब। हाँ। आवा। वो अपना सारा घरे ओरहन लग गया रहा ना, ओरहन। हाँ यार। चुपे चुपे आवा। बताई सारे, दू दू गोला के इकट्ठे दगावा जाए सारे। सारे का मुड़वा गड़िया सब उड़ जाए। चल। अटरिया पे कोई चोर आया। अरे यार, इन्हन दोनों हमार लड़कियों ने यार सुखू का भाई कर पिछुआ का आदमी का करता है यार। चली देखी तो। पापा, पापा। पता नहीं, बुढ़वा जानिए ना, दिक्कत होई है। सही कहा था यार, सही कहा था। पापा आवत हाँ यार। यार। का, कैसे बोल रहे हैं? कहाँ चली जाबी? अरे मुँह लुकवा ले। का करता है ये तो नंदू ना? कुछ ना पापा, चाचा के जानत हो मच्छर, चाचा के मच्छर लगा रहे, मोर्टीन जलावा है। देख लिया हो, घेर रहा हूँ, देखा अपने लड़के की नहीं देखा तू? अरे यार चाचा जब रहता है, अरे मोर्टीन जलावा तब हो। तू यार सही कहत रहा भाई, हमारे दोनों लड़के बच गए हैं। वो दिन कहत रहा, हमारे एक लड़के की गलती नहीं है यार, तो अपने आँखी देख लिया। बाबू यार भाई कहाँ चला गया बाटे हम? गलती करे ऊपर सीना जोरी करता तो उसी जोटे बताओ, बुढ़ापा में परेशान करता है, हैं? दोनों जने। वो दिन भाई तू गलती नहीं माना क्या? हमारा लड़का ऐसा नहीं है। बाबू हो जात कि छोटा दिमाग हो, छोटा दिमाग हो दुनिया। गए पर ही मारा था। छोटा दिमाग हो, बड़ा दिमाग हो। गलती करबे ऊपर से कहबे जो टाइम गलती ना करे। चलो जी। मान ला ये मार दा, घूम चला जाता। नहीं माने होती गलती भाई। नहीं मानत ही भाई, गलती अब मानत ही। लड़कियन जोटे इन्हन। ये तो हाँ, लड़के खूब शरारती होई, जहाँ पे ये जान ला कि हमरे पीछे पड़ गया हाथ धोए के। अरे। जर ये यार बाबू। चला अच्छा पापा, अब गलती ना करब। चल घरे से, चल। चल सुनो, चल दई भाई, अब गलती क्षमा करे। ठीक है ना, लेकिन लड़के के भाई संभाल लेना यार, हमसे करत आप बहन दूसरे के से करिए तो मार जाइए। मैं सही कहा था यार, छोटे। आवा। ठीक है भाई, चला हम हो जाते अपने घरे।